अरे पेड़ पर कै सुगना सोहरी मांगत है, अब भाग चला भौजाई देवर धक्का मारत है। वाह, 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 किशोरी लाल। चाचा, अब ना पूछो चाचा, हमरे बहुत शर्म लागत है। शर्म लागत है रे, ऐसन कौन बात है जौन हमसे शर्म लागत है? चाचा, बहुत तेज शर्म लागत है, मजाक नहीं करते, पूछो ना अभी फिलहाल तो। अरे यार, हमरे ओर देख के बताओ भाई, बतइबो ना तो हम जान कैसे पाइब काहे आयो? अब चाचा, इतना जिद करत हो तो बताइन दीत है। हम बोलो। चली भाई जल्दी जल्दी, अब साली का ले आई, मेहरारू हमरे बहुत परेशान रहत ही। अरे चिंगी। पालागी काका। राज करो, राज करो। अरे कहाँ जात हो भैया? अरे काका, मेहरारू हमरे पठइनी कि जाओ ससुरारे, हमरे बहिन का ले आओ भाई, दिक्कत उन्हें बहुत होत है ना। का समस्या होइगा? अरे पेट से ही भाई। ए, अच्छा, अच्छा, खुशखबरी है, बहुत जियो, पट्टा जियो, बहुत बढ़िया काम करे हो। जात हैं उन्हें लावे भाई। अच्छा, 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 नहीं, बहुत बढ़िया। तो ऐसा है, इतना घाम है, अब तू बिना अंगौछा अंगौछा मुड़े में बांधे निकल पड़ो। अरे गर्मी लाग जाई, परेशान हो जाबो, करिया हो जाबो, और हुआँ ससुराल तक जात जात बिल्कुल कोयला भुजंग हो जाबो। तब तो काका बहुत गड़बड़ हो जाई, करिया हो जाबे तब। अरे गड़बड़ तो होइन जाई, लेकिन चलो मान लो नाई लिहा ठीक, लेकिन एक बात जानो चिंगी। काका? ससुराल में जायो भाई तो नखुना ना कटायो। नखुना? हाँ। नहीं काका, नखुना नहीं कटाए भाई। हाँ। बार कटावे के रहा। ए, हाय बउरा, ये का समझे? अरे कहे के मतलब ई है कि जैसे संभल के रहो बढ़िया से, जैसे गाँव के नाव ना खराब होए, हुआँ जाओ तो बेइज्जती हो जाए। ढंग से तनी पेश आयो तो सभ्य आदमी अस, जैसे कोई चीज मान लो कहिए कि लो खाए पी लो, तभी ना कि ना खाबे, ना खाबे। हाँ। एक दो चक्कर कहे तो प्यार से खाए लो, कहे के मतलब इज्जत सम्मान से। हाँ, ठीक से रहो, सबके पाँव वाँव पकड़ लियो हुआँ जायो तब। हाँ काका, हाँ। और ढंग से वल्ले बैठो ही नहीं कि चाहे जैसे यहाँ घूमत हो वैसे घूमा करो, समझो? ससुराल में बहुत मने सहूलियत से रहा जात है। हाँ, हाँ। समझ गयो? हाँ, समझ गए काका, समझ गए। हाँ, वह का बुलायो ना। हाँ, ठीक है। जाओ, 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 बहुत बढ़िया भैया, राज करो, राज करो, लड़का हुआ अब के तोहरे। काका बहुत बढ़िया बढ़िया बात बताइन, लेकिन कुल तो कुल है, कहूँ ही घामे में करिया होइ गएन तो बड़ा बेइज्जती होइ जाई। अब बेइज्जती काका कहीं ना करवायो ना भाई, अब का करी, कुछ दिमाग नाई लागत है। लग गई दोस्त, वाह चिंगी वाह, का दिमाग है तोहरे पास भाई, तोहरे दिमाग के तो काटा ही ना है पूरी दुनिया में। हैं? नहीं ठीक है का? वो बढ़िया है। चलो चिंगी, चलो। दिमाग तो बढ़िया लगाए ले गया हो दोस्त। बांधी किसे, बांधी किसे? वाह, वाह भगवान, वाह। पूरा व्यवस्था यहीं दे दिहो। अब जल्दी जल्दी बाहर ले, तैका फिर चली बाजार, कुछ नाश्ता पानी ले। ई तो पियर साइकिल चलावत है हो। अरे बप्पा, ओ बप्पा, अरे हियाँ आओ, बताई दादा, या इधर देखो। अरे, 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 या देखो, साला पियर साइकिल चलौते आवत है। दादा रे दादा, पियर तो ना होए, मनई होए कौनो। मनई होए? हाँ। तो ये बन मानुस घर सार का पियर लाद के चलत है? अच्छा, आवे दो, पूछा जात है। आवे दो, आवे दो। वाह चिंगी, लगाए ले यो दिमाग, मुँह तहार तनिको करिया नाई भई होई दोस्त। ए, पहुँच गएन का? हेलो, ए, पहुँच तो गएन। रुको। अरे तू क्यों हो बाबू, यही में बंदरवन घत पियरवर लादे आवत हौ? आहो, चीन्ह नहीं पाओ यार, कल्लू एका खोलो तो बताई तब चीन्ह पाओ। खोलो पहले। अरे रुको यार, एका खोले तो देखे कौन है। ए, तेरे के, वाह लो। पहुना हुए हो? वाह लो, पहुना हव, एकदम भगचोंदर है तो। पूरे गाँव में बेइज्जती कराए के चला आयो भाई, हैं? का यार? अरे मने ये पेड़ पौधा लाद लइके आवा जात है। वाह चाचा वाह, हम तो सोचा रहा कि कल्लू लड़का है, ना जान पइहैं, लेकिन तुमसे ई उम्मीद ना रहा। हैं? हम सोचा कि तहार उमर होइ गए है, ई कुल देखबो तो जान जाबो कि मने हम काहे लगाया हन, काहे। लेकिन तू ना जान पाओ, ई बात सुन के हमें बहुत दुख होत है चाचा। अरे दुख होत है? अरे तब पेड़ पौधा मोड़े लगाई लेबो दादा, तब अइबो मने कोई घरे आवत है। मारो बेइज्जती करवाए दिहो तो शुक्र। अब वहू गाँव के बीचों बीच रोडे दाएं आवत है, ना कहीं सड़क दाएं चलाई। हाँ, बताओ। ई बताओ, अगर एका ना लगाए होए तो मुँह हमार करिया होइ जात, डड्डो बन जाए, तब इज्जत रह जात। अरे, तब अंगौछा है भाई, लगाई लेते हो, ना हो तो हेलमेट पहन लेते हो। हैं? बहुत बड़ा बुड़बक है यार। मने जब हम साइकिल लइके चली थे भैया, तो अपा हेलमेट कहाँ से लगइबे? अच्छा, एका सब तेल झामड़ा उतारो, बैठो, पानी धानी पियो भाई, हाँ। एका खोलो भाई। का करवाए आया हो, एकदम बिल्कुल बनरा ही बन गया हो तू। बनरा नाहीं बन गए हन चाचा, बानर बने से बच गए हन, नहीं तोहरो बेइज्जती हुआ तो हमरो हुआ। भाई, एका सब बहाओ। आओ, आओ पहुना, आओ। जब तुसे कहा रहा दहेज बचाओ चक्कर में सस्ता बियाह ना करो, बौरहा है वो। चलो ठीक, कौनो बात ना, लाओ पानी धानी। आओ, बैठो, बैठो। आओ हो, आओ, आओ। अरे, साइकिलिया चटबे हो का? बैठो। बैठो। समझ में नाहीं तोहरे आवत है यार, धूर इतना लद गया रहा, वही पोछे लागिन दादा, चटबा का बतावत हो कि नाहीं चाचा? ना, ना, साफ सफाई जरूरी है बच्चा। हाँ। ए कल्लू, जाओ पनिया लेके आओ, जाओ, जाओ, जाओ। पानी? हाँ, पियास लागन के? अरे जाओ, पियासा होइहैं हो। कहो पहुना। हाँ चाचा। कैसे आए हो यार? चाचा, अब ना पूछो चाचा, हमरे बहुत शर्म लागत है। शर्म लागत है? अरे, ऐसन कौन बात है जौन हमसे शर्म लागत है? चाचा, बहुत तेज शर्म लागत है, मजाक नहीं करते, पूछो ना अभी फिलहाल तो। अरे यार, हमरे ओर देख के बताओ भाई, बतइबो ना तो हम जान कैसे पाइब काहे आयो? अब चाचा इतना जिद करत हो तो बताइन दीत है। हम बोलो। वो जो लवली नहीं, हाँ। उनके बहिनी तनिक भाई पेट से ही। आय? तनिक? ई तनिक का होत है हो? तनिक का मने पेट से ही भाई। अरे तो खुशखबरी हो भाई, तो बहुत अच्छी बात है। तो यही लिए, हाँ। भाई परेशानी बहुत हो लागे तो लवली का आना आया हन कि चले हुए तनिक बनावे खवावे काम धंधा करे, तनिक उनके बहिन का फुर्सत मिले भाई। अरे बिल्कुल भाई, काहे ना, ई तो खुशखबरी की बात, खुशी की बात है, बिल्कुल भेजा जाए। हाँ चाचा, हैं? हाँ। चाचा कहाँ ही, लाओ तनिक पठाओ अब। अरे का भाई हो? अरे यार, ये पानी दो, पियो। हाँ, पियाओ, पानी पियाओ भाई। पहुना, ऐसा है कि बिटिया गई ही पढ़ाए, ये लो। पढ़ाई गई ही। अच्छा, तो भाई, अच्छा। पानी धानी पियो। अब आपन बैठो, अब संझा भरे में आवत ही। तो अपन जो है भेज दिया जाए, तोहरे साथे भेजा जाए भाई। अरे बिल्कुल। ठीक है, ठीक है चाचा, तब तक हम रुके थे, कोई दिक्कत नहीं। तब तक पानी धानी पी लो और वही पीपर के नीचे लेटो। अरे और भाई, कल्लू। आए? अरे नहीं जान पायो। हाँ। ए भाई, तुम मामा बने वाले हो। हैं? हाँ, हाँ, मामा बने वाले हो। क्या बात। और वही कत्ती आया है, छोटकी बिटियावा का आना है, तो हम भेज दो। भेज दी भाई, बनावे खाए में दिक्कत होत होई, हैं? तब चल, ई जैसा है, पानी वानी पी ले, वही पेड़े के नीचे बैठे, आराम करे, खटिया डाल आन है। हाँ, हाँ। ओकरे बाद खाना पानी बन जाए, तब ओकरे बाद आ जाए, तब लेके जाए। हाँ, हाँ, चाचा, कोई बिल्कुल, दिक्कत बिल्कुल, काहे नहीं? ठीक है चाचा, ठीक है, कोई दिक्कत नहीं। हाँ, हाँ, पियो पानी, पानी पियो। अरे पेड़ पर कै सुगना सोहरी मंगत है, भाग चला भौजाई देवर धक्का मारत है। वाह, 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 किशोरी लाल। अरे पेड़ पर कै सुगना। बताओ दोनों जने, हैं? जब यार खटिया तोहरन लोग के लिए डाले थे का? जब खटिया डालन घर में पहुंचे तैसे दू जने आए पसर गए। का है कल्लू भाई, का हाल है? बैठो हो, आराम कर लो, बैठो। अरे जब पहुना आए हम नहीं देखत हो। अपने लेबे लेबे दोनों जने वहीं पे बैठा है। पहुना जय राम। जय राम, जय राम भैया। ए, बैठा हो, बैठा। बैठा, बैठो, लेटो, आराम करो, अबे भोजन पानी बनत है तब खायो। ठीक भैया, ठीक। लेटो। और हल्ला ठीक है पहुना? अरे बहुत बढ़िया भैया, एकदम। हमें तो चिंता ही हो। अरे हाँ, हाँ, चिन्हित तो है यार। ए, कल्लू भाई, तो इधर आओ। बाराती में तोहरे बहुत परेशान कर डारे रहा, याद है दोस्त। अब ऐसा है, हाँ। देखो पहुना आए गए हैं, कुछ बनवाए हो नरमई चीज, गोझिया गुलगुला। अरे सब व्यवस्था पूरी, गोझिया, गुलगुला, चोहाल, नमकीन, नमक पारा, मूंगफली, सब कुछ जान लो। सब जौन तो आइटम ऐसा कोनो बचे ना है जौन बना ना हो। तब का, तब तो मौका पे चौका मार देव और का। तो भैया अब हमें लोग के खवायो भैया, भुलायो ना। अरे खाओ यार, ज्यादा बनवाए थे, ये अकेले कतरा खाए पाई हैं। हैं? वही में हमहू बहुत दिन होइगा नमके भात खात रहे, नमकेन बनाए डारो पूरा आइटम, साला तो जबान नहीं साफ हो जाए। बप्पा इनके व्यवस्था करे तो ठीक है, आओ इनके पीछे लाग रहा, बताओ। सुनो, एक बात है भाई, हाँ? जब पूरा दिन साथे हमरे रहबो, तब और माल खवैबे। चलो तो ठीक है यार, हम तो जाइत कहाँ है? जाना है, कहू पहुना के लइके अरे भाग चला भौजाई, देवर धक्का मारत है, और का हाल है? अरे बहुत बढ़िया है दोस्त, लेकिन तुम्हें देख के वही बात याद आवत है। का भैया, जब बराती में हियाँ खोद के भाग गए रहा दोस्त। ये हम ना होई भैया। ना, ना, शकल तो यही में लागत रहा दोस्त। ये ना होए। हैं? एक मिला रहा, पैसा निकालता ना, जब बरतिया सोई जात रहे, वो दूसर आदमी होए। हाँ यार, तब्बे तो कही कि हमरे माला में कि 50-50 के दुइ ठो नोटे गायब रहा यार। जब अक्का ताले हम चीन्ह गए ना, लेकिन हाथे में नहीं। अरे हमहू चिन्हे थे, जे निकाला रहा, हम जाने थे, ऐसा बात ना है, हमें ना बताओ। अरे यार, तो ये लोग दूसरे घर के मनई हुए, तू आपन हो, तुहे तो बतावे के चाहिए यार, कम से कम। अच्छा ठीक है, ले जाए दो, गाँव 250 में गरीब हो जातो। बताओ, सब बढ़िया है? और सब हाल चाल एकदम चकाचक तो है भाई। नातेदार, मिठाई उठाई नहीं लायो है? मिठाई? हे, यार, मिठाई तो भुलाइन गेन दोस्त। कोई बात नहीं। अरे यार, गड़बड़ कर दिया सीजन चलत रहा, दशहरी लौटल लहमर लहमर। लहमर लहमर का यार, खोपड़ी खराब करे हो तोरे। एक तो साइकिल से आए हन यार, थकान, बगलिया हमें आराम करे दो तो बताई। हटो, हटो, हटो। ए, बगलिया जाओ यार, अब मिठाई पैसा दे जाइए, कोई बात नहीं। भैया, तू हूँ यार। अब तनी पेट हल्का लाग भाई। अरे दादा रे दादा, ए पहुना, ए, अरे हाँ यार, एकदम चूतिया आदमी, मने पैजामा में मूत मारियो यार। हैं? हैं? देखो पहले, ए। ए बे गंधा था यार, तेरा तेज पैजामा मत जा। अरे दादा, बड़ा गड़बड़ होइ गया बेका, तो कौनो मेर के संभाले के पड़ी। अरे, नाहीं समझो, नाहीं समझो, नाहीं समझो। हाँ? अरे भाई, असल में नाहीं जान पाओ, गर्मी बहुत ज्यादा है ना, हाँ। तो पूरे देह के पसीना ऐसे गड़ के और इकट्ठे गोलियां गिर गए। हाँ? अच्छा, अच्छा, पूरे देह के पसीना इनके पीछे निकल गया। ए, तो यार, हमरे तो कभऊ नहीं है मेरे भाव हो। भाई, कोई नहीं भाई यार, पेशाब किया गंधा था, वो दूरियन से बहाना ना बताओ यार, पहुना। कल्लू को मेरे भाई, साथ पाया है यार। हाँ? ए, देखो, चेक करो, सूंघो। अरे यार, सूंघे का है यार, जब कहीं तो पसीना चुआ है भैया। अच्छा, चल, कोनो बात नहीं है। ए, बेइज्जती ना करो। हे, ऐसा है ना किशोरी, हैं? तब तक इन्हें लेटाई दो, चलो कुछ पुड़िया मसाला लाइके दे दी, खाए पिए। हाँ, हाँ, हाँ। चलो। अरे बाप रे बाप, बड़ा बेइज्जती होइ जात अब ना संभाल ले वही तो। मने बताओ, हियाँ सूता न सपना देखित है कि गए हन हुआँ नारा खोल के करित है, अब धार हियाँ गिरत है। बड़ा बेइज्जती अब होइ गया। बचपना हमार कब जाई? सही मोते हम यार। अरे दादा रे दादा, ई तो सही हुए बाप। अब का करी हम? एक काम करी दोस्त, जब तक वो सब गए हैं वहाँ, एका खोल के फैलाए दी, अब्बे सुखाई जाए झट दे, ओकरे बाद में पहिर लेबे, कोई पता भी न चली ना, गंधाई अब्बे बहुत ज्यादा। चली जल्दी जल्दी फैलाए दी भाई, जब तक खाना पीना खाए बोलई हैं तब तक तो सुखाई जाई भाई, नहीं कहूँ चाचा कहूँ जान पाइन कि मूत मारे हो तो बड़ा गड़बड़ होई। अब ठीक है, कुछ देर चड्ढे में रही थे, का दिक्कत है, कहूँ जाना तो है ना। आहा, ओहो, अब ये गलती ना हुई भाई। चलो बताइ दे, खाना पानी खाए भैया, उन्हों यार एकदम भगभियल है। हाँ। अरे, गेला, हाँ? जौन हम देखी थे तो तू देखत हो यार। अरे, वाह, तो हमहू देखे थे यार। अरे यार, बेइज्जती कराए देता है पहुना। पहुना। का भाई यार, का? अरे, अरे यार, उठाओ यार, तू एकदम मैं से बकलोल है, हो का? अरे यार, बकलोल का तो अब का कह दिन यार भैया? अरे यार। शौक होय तो वैसे नंगा नाच करवाए हो। हाँ, सही बात है, पूरा गाँव जाओ, गनखोल्ले होय के नचतो नहीं, बेइज्जती जब कराओ है तो कायदा कराओ यार। हाँ। फाट फाट चड्ढे पहिरे हो, 10 आदमी गाँव का इधर दाएं आवत जात है यार। तार दिमाग खराब है यार। मने आज ही नकर नवे पहिरे सिलवाए रखे रहन, मने लवली के दीदी अपने हाथे लाइ दीनी भाई। अरे लिब लिब करे है एकदम, वैसे पकड़ा है हो का? नीचे देखो, फटा चड्ढा पहिरे हो कि नहीं? तो क्या बतावें, सारा गलती लवली के दीदी के है भाई। हाँ? हम नवा कच्छा सिलवाए रखे रहन कि जहिया तोहरे हियाँ जाब पहिर के जाबे, लेकिन मैं बताओ, यह का फटाका दे दीनी। भाई, ये हमार कोई गलती है ए, जल्दी। कटहर दिखाई दीनी यार। भाई, यही तो, ए, सुनो, पैजामा पहन के आओ, जल्दी खाना खाओ, बताई दादा धन पायन तुझसे। हाँ, साले के यहाँ पूरा मूड़े खराब कर दिया। भाई, हमार कौनो हमार गलतियाँ ना है यार, नवा सिलवाए रख। चलो। भाई यार, कोबरा दिखावे लागे साले सुबेरे सुबेरे। बताओ ले हाल। आओ नातेदार। आओ, पहिनो। पैजामा फाटा है यार, बहुत दलिद्र आदमी है। चला। अब हम का करी यार? हाँ। चलो हो। तो हम लात बाद रिश्तेदार हुए हो। ए, हम खाने से मतलब है यार। चलो, भोजन कराई था यार, बढ़िया करियर पूड़ी उठाई लो। अरे कल्लू, आय? का बात है, बहुत देर हो गया, खाना भी आवा ना है भाई। अरे, लाओ यार, लाओ, अरे, अंदर बतायन भाई, निकलत है खाना, थरिया में लगता है। लेकिन ये बताओ पहुना, हाँ? अच्छा, कई मिर्चा खाए सकत हो तो? अरे मिर्चा तो भाई बहुत खाए सकित है हम। बहुत खाए सकत हो? हाँ। तो ई जतरा रखा है कुल खाए जाबो? पूरा? अरे बाप, इतना कुल खाए लेबा तो चारी लंग से खाली धुआं निकरे लागी। लेकिन काका कहिन ना कि भाई ससुरारी में जाए बेइज्जती ना करवायो, नाक ना कटवायो। चलो ठीक है, कौनो मेर भाई हिम्मत बांध के तो खाए के परी। अरे पहुना, बात सोचे लागे, हमें लागत है खाए ना पइहैं किशोरी। अरे, हाँ। अरे, नाहीं समझो, नाहीं समझो। हाँ। सोचत रहन कि बड़का पहले उठाई कि छोटका भाई। अरे हम तो कहा कुल एक बैगन मुँह में धइ जाओ, साले कूच खाई जाओ। हाँ, हाँ। किशोरी 14 मिर्चा खाई जात है। देखो, एक मर्द आदमी खाए सकत है कल्लू भाई। सबके बस के नाहीं है भाई, ये तो सही चीज कहे। अरे तो रुको यार, ये देखो, सबसे मोटा यही है ना? हाँ। ये देखो। अरे किशोरी लाल, हाँ? ये तो बकलोल भरे ही नहीं, लेकिन बड़ा मर्द आदमी लागत है यार। अरे पूरा मिर्चा ठाके है तो पानी पी ली सार, तो खनवा तो बजे हम लोग तो चापा जाइए यार। हाँ, हाँ, सही कहा था। बारह ही दे उनके पिछुआरा। अरे ले ले, ले ले किशोरी लाल, बहुत बुरा। अरे पहुना, हाथ वाथ धो, कहीं तो खाना आवे वाला है। अरे, ए, ए, पहुना।